कमर में चाबी डार के घूमे ससुइया, कमर में चाबी डार के घूमे ससुइया। कमर में चाबी डार के घूमे ससुइया, कमर में चाबी डार के। गेरुआ चढ़ाने की आई है बारी, गेरुआ चढ़ाने की आई है बारी। अब तक न आई है सासू हमारी, अब तक न आई है सासू हमारी। बीति गए दिनवा हाय रे मोरी दैया, बीति गए दिनवा हाय रे मोरी दैया। कमर में चाबी डार के घूमे ससुइया, कमर में चाबी डार के घूमे ससुइया। यही के नाते दखिनहा बहिनी तुहे जल्दी बलवले रहनी है, पहिलवे बलवले रहनी है, लेकिन तू पता न काहे कहाँ रह जालू, हरदम लेट पहुँचैलू। देखत त हउ हमार बड़की जिज्जी, एतना काम धंधा रहल, हम जल्दी जल्दी काम धंधा कई के अब भगला आवत बाटी एक लोटिया पानी से नहाई के। जा दखिनहो, तुहे एक्कै लोटिया पानी मिलल रहल, हरदम जब सुनो तब एक्कै लोटिया नहाई के आवत बाटी। एक लोटिया पनिया में तू कैसे नहाई लेलू हो दखिनहो, तो देहियो ना भीजत होई ओतनी में। जा हमार ललका बहिनी, तोहर भला हो, का अब तुहे हम कहबै करी, हमरे एतना काम धंधा रहल, का करी, जल्दी जल्दी में एक लोटिया नहाई लेलू है बहुत बाय। हे बहिनी ललका छोड़ा जाए त कम से कम दखिनहो त आई गइनी, देखलू अब तक कई देहनी मर मनसाय न, एकदम से सून सून लागत रहल है, बगैर दखिनहो के निक ना लगत। हाँ हो हमार बड़की जीजी, तो बतिया सही कहती बाटू, एकदम पुराना दिन याद आई गइल। दखिनहो गाय देनिन, आज हमार बड़की जीजी छानत पकावतिन, हमरे बड़की जीजी क हाथे के उ टेस्ट रहला कि जे खाला ते उंगरी चटता रह जाला। आज हमार बड़की जीजी अपने पुराने हाथे के बनावत बाटिन, बहुत निक लागी, आज तो खइले मजा आई। अब का बताई ललका बहिनी, हमरे तो जानती बाटू एक्को मिनट खातिन फुर्सतिया ना मिलत, लेकिन अब हमार बड़की जिज्जी बलाए रहनी, हम कैसे न आइत अपने बड़की जिज्जी के बलवले पे। जा दखिनहो बहिनी, तोहर भला होए, बड़ा निक कइलू, बड़ा निक कइलू तू जवने आई गइलू। बिना नैना कजरवा ना शोभे राम, बिना नैना कजरवा ना शोभे राम। जिन नैहर में बाबू नहीं है, जिन नैहर में बाबू नहीं है। बिना बपई अदरवा के करिहे राम, बिना बपई अदरवा के करिहे राम। बिना नैना कजरवा ना शोभे राम, बिना नैना कजरवा ना शोभे राम। ई नारायणी कतौ न कहिया के गाना वाना सीखले बा, एतना निक गावत बा, एकदम से जीव खुश कई देहले है। अरे हमार बड़की जिज्जी, बेटवा केकर बा? दखिनहो आवत लहाई देहनी त बेटउआ आवत लहाई देहले है, एकदम जीव खुश कई देहले। कलुआ ले 10 रुपया के इनाम कलुआ। ए कलुआ, कहाँ सीखे रहले गावे के तै? जा हमार ललका चाची, जब हमरी अम्मा के गावे आवला त हमरे गावे ना आई। हमार अम्मा कौनो कमवा करती रहे त हरदम गवती रहे ले। हम अपने अम्मा से सुनले रहनी है, त हम कहनी लावा बड़की अम्मी के गाय के सुनाए के मनसवाए दी, ताकि हम एक पूरी के बदला दुई पूरी दिए। एके नारायणी माई ले जाए, ऐसा नहीं बतियाए जैसे लगे कि खाना पानी से भेटिया न भयल बाय। हमरे घर में जितना रही ढोई मूस के खाए, तौन पे के कम में फैल रहा हरदम। का बताई कसम से हमारी अम्मा है जौन महीना महीना भर बीत जाले के नहाइले नहाबे ना करती। जैसे लगा है ना बड़की अम्मा ललका चाची हमरी अम्मा के पनिया काटा ला, तब हमार अम्मा नहाबे ना करती। एके नारायणी माई उठा ले जाई, हमारा लइका करऊ छवा बा, एक्को पैसा के भगवान बुद्धि ना दिए बाटे, कब कहाँ का बोले कहाँ नाय। आई के हमार कराए देहले बेइज्जती ने, हम तो यहाँ लोगन से कहनी एक लोटिया नहाई के आल बाटी ताकि भाखी न पावे, जल्दी बल्दी में निक के ना नहैली। करऊ छवा है आई के हमार पूरा पोलवा खोली देहले। जा हमार दखिनहो बहिनी, तोहार तनिक आदत ही ना है, निक आदत तो तोहार एकदम ना है। मेहरारू के जाते हुए के तू नहातू धोतू हैया ना, एकदम से का बताई जा। आ देखा लू हो हमार बड़की जिज्जी है, तो दखिनहो केतना झूठ बोलनी है कि नहाए के आवत बाटी एक लोटिया। हमने के का पता ई महीना महीना भर नहाबे न करती। तापा त लगा बैठे हो हमार बड़की जिज्जी, दकानी कवनी मिल गा मकईनी। हे बहिनी ललका, ढेर न बोला, हम रोज नहाइला। ई करौछवा के भगवती माई उठा ले जाए, कहिया ई हम देखाला, हम नहाई धोइला कि ना धोइला। अपने त खेले निकल जाई लइकन के साथे। करौछऊ नहीं त अब्बा तहर मुड़िया पकड़ के रगड़ देबे, ज्यादा बोलबा पिट्टे पिट्टे। कई दिन हम देखले रे कि हम नहाइले कि ना नहाइला, आल बाटे बड़का बतियावे, हम ना नहाइते। त नहाई ले ने, अपना 6-6 महीना नहाबे न करते, वैसे दूसरों को समझले रहाई ले। देखत ही बड़की अम्मा, ललका चाची देखत हो, केतना तेज लाल पियर हमार अम्मा होती बा। अब देखा ललका चाची, हम गन्हात बाटी कि हमार अम्मा गन्हाती बा। देखा हम कवनी में आवत बाटी, हमार अम्मा कवनी में आवती बा। अगर हम साल भर न नहाई ने, तबो हम महकबै से गम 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 गम। का करबू ललका चाची, हमरे अम्मा के दोसवा ना बाटे। अगर मेहरारू 2-4 दिन न नहाए ना ललका चाची, लगई निकल नहाए। तो तोहरे लइका के आदत निक ना है। ई आवाला रोज हम देखा, हम केथुआ से नहात धोवत बाटी, रगड़ रगड़ नहात ही, कैसे नहात है। हे ललका बहिनी, दखिन हो, तोहा लोगन गुस्सा न करा, जाए दऊ, लड़िका बा त बाय बहिन, ओकरे बुद्धि केतनी बाय। लेकिन हमार बड़की जिज्जी बेशक बुद्धिया ना कलुआ के, लेकिन बतिया त बुढ़वन पुरनियन वाली कराला। ए हमार बड़की जिज्जी, अब देखा परोस के चला खाए जाए, अब तो हमसे कंट्रोल ना होता, बहुत भूख लगत बा, एतना छनवान पकवान बनत बाय। हे बहिनी ललका, अबहिन हमार झिनकुआ का पप्पा ना आयल बाटे, अबहिन हमार झिनकुआ का पप्पा ना आयल त कैसे परोसा जा, कैसे खाए जाए? हे हमार बड़की जिज्जी, अब परोसा खाए जा, देखत त हऊ बनावत बनावत कौने पहरा से कवन पहरा होइ गल, अबहिन बड़कू जनी आइन ना, अब बड़कू जनी अइहैं त बड़कू जन के परोसे जी, बड़कू जनी खाए दीहैं। ना बहिनी ललका दखिना, आज तो हम अपने झिनकुआ के पप्पा के साथे खाना खाबे। कैसे हो, कैसे आज हमार बड़की जिज्जी तू अपने मना के बहटिया लेती बाटू, आज कैसे तोहर जिभिया कंट्रोल में आई जाती बा? हाँ हो हमार बड़की जिज्जी, नहीं तो बनता रहा तबलिक तोहरे जीभी मन से पानी टप टप चुए लगे। दोनों दोनों जवन गजब का मजाक करल, का बताई, कहिया हम खाइला पहिले, हम तो सबसे लेट रोज खाइला। हे बड़की अम्मा, तोहर लोगन चाहे खा चाहे जिन खा, हमें दे दा, हम खा ले, हमें बड़ी जोर का भूख लागल बा। नहीं तो बड़की अम्मा, हम सुखाए के कांटा हो जाबे, हमार बियाहो ना होई। जा हमार बड़की जिज्जी, कलुआ के एकदम बियाहवे के लूटी चापे रहल हरदम, एके जब सुना तब बियाह बियाह। काहे न हमार बड़की जिज्जी कलुआ के बियाह करवाए दे तू? लेकिन ए ललका चाची, हम तोहरे पे गोर मेहरारू चाही, हम करिया मेहरारू ना चाही। करहु छऊ नहीं ते, तोहर बियाह होइ जाए, करिया मेहरारू मिली जाए, तोहरे हरदी लग जाए, उहे बहुत बाय। हे बहिनी ललका, ऐसन ना बोला, हम अपने कलुआ खातिर गोरहरा मेहरारू खोज के ले आइब हो। अरे हमार बड़की अम्मा त बड़ी निकी है, बड़ी निकी है बड़की अम्मा, हमार तही हमें सबसे ज्यादा मानेली बड़की अम्मा। रहा दे कलुआ, ज्यादा मस्का लगावे के, हम तोर जानत बाटी, हम तोर बियाह करवाए देब, लेकिन रहा दे मस्का लगावे के। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों,